एक्शन। कहो ए अम्मा। का बहिनी? अच्छा ई बतावा, तू ए उमर में एतना काम करलू, तोहरे अइसन बूढ़ पुरनिया तो बैठ के खात हन हो। तो का करी बहिनी, करब ना, दू ठे गोरू चउआ बनले बाई, दू ठे चार ठे बोकरी बाइन, दू ठे गोरू बाइन, अब काटब मारब ना, खियाउब ना तो का करब? हमार बूढ़ा तोसे जवान है, देखलू ना? हाँ, तोहार बूढ़ा तो हमार बूढ़ा ना खटिया पले गोड़ नीचे ना धरनी अम्मा, उ काजू किशमिश के नाश्ता करनी। अब तोहार संती तोहार पतोह देखत बाई, एतना बड़ा अनार लेके, एतना काजू लेके, एतना ही नाहीं तोरे बेटउआ से काली के 5000 रुपया मंगा के। अच्छा। दुकाने से मालूम हो, काजू ह, किशमिश ह, कुल मंगा मंगा खात बाटा। ओहू के लिए अलुआ जदवा लिया के देहले। आय? आ जदवा से उसे अरे बहुत पटाला। का कहत हऊ बहिनी, ते एतना कुल भितरा भितरा खात हऊ? अगर तोके ना विश्वास हो, हम अपने आँख से जाके देख ला, तोहार पतोह वही अजदवा के लेके सूत के खात हो। अरे मोरी देख ला, ना विश्वास और हम दिन भर मरधा की ना खेते में खटत ही रहब, कतौ गोरू गाड़ी करब, तो गोबर हिला करब, तो खेते में जाब, घास काटब, फिर ढोई के लियाऊ, देखा हाँ, काट के आए अब परल बा, जा त लियाऊ। अब ज्यादा जब मनवा बढ़ाइबू त ये होई, एतना छूट मत छोड़ा, बिटिया पतोहन के ताला मार के रखल करा। हमार बूढ़ा नमक हाथे से दइहे, आलू हाथे से दइहे, प्याज हाथे से, का करी अम्मा, तब्बो उनका साड़ी कचारी ला, गोड़ दबाई ला, बार बानी ला। अरे बहिनी, हमार तू रंडी पूछबई नाहीं करत। हाँ। तब्बो न कही कि तोहार बूढ़ा का पिराता, चाहे दिन भर खटत रही है। अब मालूम हो, कहत रहल कि हमार बुढ़िया जौनी दिन मर जाई, ओई दिन हमार कपारे के बोझ उतर जाई। बतावा, तोके पसेरी ठेकलावा त मरा बदे। और जदवा के कहत रहल, चला बुढ़िया के धीरे धीरे खपा देवल जाए। आय हो दादा। हाँ, एतना ही नहीं, अब भैया जदवा वो बैठ के फुसुर फुसुर बतियावत है। हाँ, देखा, देखा, देख लू ना, देख ला। अरे हाँ, सच्चाई हो। अरे हाँ, मत, यही बात तो तू पूछ ला, ना हो तो विश्वास हो, तू देखा जाके। आय? हाँ, जा। जाई? हाँ, जा, जा, लेकिन हमार नाम मत बताया। अरे, जो एक कुछ डंडा रहत ना। अरे, पहले पूछा, डंडा मत देखा। चला, जेतना ये लोग सास पतोह में एकता है ना, जन पतोह के काजू को तू सब किशमिश बादाम खा, को ए माई हो, ए देश का माई। ए तो घुमा देले हो तू, ऐसे घुमा देले हो तू। रुका। तो पीबू, ठंडा बा है। हाँ, ठंडा पानी पीबे भैया। ई चली। तू ऐसा ना, ना अनार खाए, हम अनार में एलर्जी बाटे। अच्छा। ठीक है? हाँ, हम अनार ना खाई, प्रसादी कर लिया। हाँ। जन्माष्टमी में रहा ना? हाँ। हाँ, अनार खा लेते हैं। हाँ, बतावा, तू सभे अनार खात हो, दिन भर हम खेते में खटी, हाँ, तो अनार मत, अरे हे, देखा, सच्चाई कहत रहल, इतना तेतना त अनार, आई किशमिश बादाम खात हो, अबे कमतिया की नहीं हो? प्रसाद हो गए हो। ये काली जन्माष्टमी वाला प्रसादवा है, तो ओके जो ना कि प्रसाद बांट के खाया जाता या अकेला खाया जाता? अरे बहिनी, अबे दुकाने सुने है कि इतना किशमिश बादाम आल हो गए, तो ही मंगाई ले, दूसर के मंगाई ले हो? के कहत रहा? हाँ? हमारी सुन ले, हमारी सुन ली है। हाँ, अच्छा, अच्छा, चलो। हे देखा, तो हम अरे, अरे भाई। भाई के बौराल हम ना। हाँ? गाड़ी लड़ा रहे, कुल खाई खाई बौराल है तू सबे हो। हम प्रसाद खाई है कि मार खाई है? दिन भर खेते में खटी कौआ हकनी की नहीं, और तू सबे कौन कहे से छिनार की हम जो है ना काजू बादाम मंगाए। ये तो बता। चला, तू कुछ खाबू? हाँ, हाँ। वो जिसे गरियावत हो ना, तो तोर मुंह फूट जाई। अगर कोई तो ठीक हो ना। चला, इतना बड़ा बड़ा अनार तू केहू के सुनी बात ना करे चाहे, चला तू गंगा गोरैया उठबू। चल नी बहुरा, चल, चल। हम बोलाते हैं, चल, सीमा। सीमा, यहाँ बता। अब हाँ, बताओ तो, हाँ। तू ओके कहत हो छिनरी आग लगावत हो? बोलावा के हो ई मा सीमा? हाँ, अच्छा। हाँ। आई तार मुंह फोड़ी तब समझ में आई। आवे दे ओके। हाँ। का बोलो, कैसे चिल्लात हो अम्मा? देखा तो ये इतना तेतना अनार भैंसी की नाई खात है अनार। अब यार किशमिश बादाम अपनो खात है, पछिला के खियावत है। तो का भइल, कुल छोड़ा। खाए पिए वाला सामान बा, खइबा पीबा। प्रसादी, प्रसादी। ई बतावा, तू इनसे का कहे रहू? आय? तू कुछ कहे रहू इनसे? नहीं भैया, हमरे कौन इतना पाउत है। दुकाने से किशमिश बादाम आई के खात पूछा उनसे, पूछा। या बा गंगा गोरैया उठे। अच्छा, गंगा गोरैया उठेबा? हाँ। हाँ? उठाऊ, पहले पूछा। को काजू किशमिश मांगे खाते ही? कहाँ देखे रहू? देखा तहार बूढ़ा देखले होइए, उ जानत बानी हमके का कर सानत हऊ, तू झूठे काहे झगड़ा लगावत हऊ? इन कहे रही कि नहीं कहे रही? के? इन कहे रही कि नहीं? हम पूछत है, खात रहे कि खुदा हम देखे अरे पड़ जावे। ये बात ये खात अकेले खात प्रसाद ना, ए, का अकेले खात, हम खेते में से हम ना दे सकती, हम ना दे सकती। तो दिमाग में हाँ, तू कहे हो, तू हम दिए अरे, ए, भाई, बूढ़ा झगड़ा करबू तू? हाँ, दिन भर हम खेते में खटे में खाना नहीं दे सकते। काहे पे झगड़ा? तू नहीं बाबू मन बढ़ावला ढेर, तो हई मर कर तोहरे मुंह कूचे बा। प्रसाद तू ढेर मेहरी मन बढ़ावला। के प्रसाद सब खाई के, सब खाए। ई हम पूछा था, ये तोसे कहे का रही? हाँ, अच्छा, ये प्रसादवा हम सवेरे उठे हैं, हाँ। चल गए खरे में, खर उपाड़ के आए हैं। बात तो छोड़ दे। हाँ, तो तब कवन लेके चली हम, बताओ? काजू बादाम, इन कहे रही तोसे कि काजू बादाम लेके आए हैं? अच्छा, कह दे यहाँ, तू का करबा? कहे रही। तू जैसे गरियौला हम सुनी, तब तोहर कान निंतत करी। बोलाओ, पुछाओ तो है। ये बता, तू कहे रहू? काजू बादाम दे। तही न कहली है कि इतना किशमिश बादाम ले जाए के कुल खात है ना, वो कहीं का मुँह, वो तो आग लगल है, बतावा। ओए अम्मा के बात हम काहे कहा जाई बहनी, हमारे अरे हमारी बहिनी हो। सीमा काहे मारे, सच्चाई भैया कहले। अरे हम नाई कहले, हम चला। इनका जौन हो कि मारत है। अरे तो झगड़ा लगाबू हो? हाँ? झगड़ा लगाबू आज के बाद? पहले सुना बतिया। हम तू काहे कह दी, तहर माई रो रो कहत रही, हम कहले माई उन्नु खाना पीता करे के खइया पिया, हमके काहे मारत हो? झगड़ा मत लगावा केहू के घरे में। तहर माई हमरे बुढ़ा के खुद ही बिगड़ रही, आज के बाद हम तोरे घरे जाए बा। हाँ, तू ना तो झगड़ा लगाउनी। देखो ना, सुन, तो अब तू अकेला बनाबू खाबू, हमहू ना देब, बस। ए, सुन, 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 अरे, सुन, सुन, बतिया हमार सुन, उ कहले से ना हम उ खड़ी रहे, कहले से कि इतना गरी मुनक्का बादाम, ए नी बारू। केहू कहि दे कौआ कान लइ गया तो पहिले कान टोबू कि पहिले कौआ ही दौड़ाई? हमारे सच्चा देखे ला, हाँ। अनरवा से मिले हमारे। देखा। झूठ मन ले हो, देखा ला, कुल एक होई गया, हम तीत तो होई गया। जा भगवती काटू लोगन, तू सबे जाओ। हाँ, चला अनरवा मिल गया। अनरवा नाई खाए पाए रहल, चलत हई काट के खाब। बला नाई रंडी वैसे देले तो कम से कम ऐसे ही मिलल हमें, नहीं मिलल ना होते हमें, पूछबे न करती।